बनवारी भैया जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद। हमारा नेता कैसा हो? बनवारी पांड़े जैसा हो। बनवारी पांड़े जिंदाबाद। अरे बस, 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 गाँव पहुँच जाया, शुरू होया यार। अबहिने फालतू एनर्जी जिन बेकार करा, नहीं दोबारा नाश्ता ना कराउब, बताइ देत ही। एक दाय कराइ दीन ही, अब दोबारा नाश्ता उस्ता हम ना कराउब। कहाँ रहि गई पड़वा क माई? का कहे रहे, जैसे हमार रथ तैयार होए, आइ के आरती उतार देहे, लेकिन अबे तक ना निकली है। अरे पड़वा क माई, कहाँ बाटे? कहो प्रधान, टोपिया न बदलबे का यार? अरे यार, बदल लेता यार, देखा सब कैसे लगाए हैं, तू बेतरंगी लगाए हा, बदला का टोपी जल्दी। देखा बनवारी भैया, ई कहा हम झंडा तिरंगा ली नहीं, कहबे तू हम टोपी न बदलब है, कहा रैली चली, कहा न चली, सब काम धाम छोड़ के आए ही तोरे रथ यात्रा में। तू सब पहले हमार प्लान सुना। जेकरे दुआरे पहुँचब, बनवारी भैया, बनवारी भैया जिंदाबाद, जिंदाबाद के नारा एकदम गूंज देहा। जेकरे दुआरे पहुँची, खूब बड़ाई करे हमार। तो हइये है भैया, सबका पता है, सब एकदम ट्रेनिंग लइ लीन है, 2 दिन ट्रेनिंग चली ही, दबाई के एकदम नारा ओरा सबका एकदम तैयार होइ गया है। बनवारी भैया जिंदाबाद, हमारा नेता कैसा हो, बनवारी पांड़े जैसा हो, ये सब नारा एकदम सब तैयार है। चल अब निकला जल्दी, ज्यादा देर जिन करा, प्लान बनाई, तिलकियों में चली जाई। अरे पड़वा के माई, आवत है कि हम जाई? तोहरे चक्कर में हमार रथ यात्रा थोड़ी रुके। हाँ, जिन करा उतारा आरती में। चलत जा भैया रे। कहो बग्घी वाले, चला बढ़उब्या के यार, वैसे लखत रहब्या। हाँ, बढ़ावा नहीं थी, पूरा दिन ऐसे बीत जाए, एक घरे ना पहुँच पउब्या। घोड़िया खियाए रहा करा यार तई। ओसी ज्यादा सारे तू मोट हा। नारा शुरू कर दे सुखवा। जना जना रथ यात्रा निकलती है। खूब तेज तेज लगाओ नारा। बनवारी भैया जिंदाबाद। कोई नहीं है टक्कर में, क्यों पड़े हो बनवारी भैया चक्कर में? बनवारी भैया जिंदाबाद, बनवारी भैया जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद। हमारा नेता कैसा हो? बनवारी पांड़े जैसा हो। बनवारी भैया जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद। हमारा नेता कैसा हो? बनवारी पांड़े जैसा हो। जिंदाबाद, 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 जिंदाबाद। सुखवा, वह देख, घर दिखाता है। रथ ही रुकवा दे। कुछ जने यहीं रुक जाए, कुछ जने हमरे साथे चलें, नहीं तो बेइज्जती होई अकेल जाब तो। सब बोला अब जल्दी। सुनो, सुनो, रैली वालों सुनो, बनवारी भैया का आदेश है, कुछ लोग यहीं पे रुक जाएं और कुछ लोग बनवारी भैया के साथ जाएं, घर घर जाके मिलें, बातचीत करें। तबे सुखवा, घरम केहू है नहीं का? बुलाओ सारे, घरम जिन घुस, नहीं सारे चोर चोर करके पीट जइहैं। बुलाओ बहरे। अरे केहू वहाँ हो भैया, सुनत हा, बनवारी भैया मिले आए हैं, जे वहाँ बहरवा चलावा हो। के हो, गटई फाड़त हा, दुआरे आए गोर्रात हा, के हा? अरे बाबू साहेब, जय राम, जय राम। हम बनवारी पांड़े उर्फ बनवारी काका, लड़त ही विधायकी के चुनाव, होए वाला ही प्रत्याशी ही प्रत्याशी, हाँ, वोट मांगे आही, वोट। अच्छा, अच्छा, चुनाव लड़त हा, हाँ, कई दिन बाद देखात हा, हाँ, अगली बार तुहीं चुनाव लड़े रहा ना, हाँ, जेका हम वोट दीन रहे, हाँ, हमार पक्का घर रहन, तोका वोट दे के बाद या देखा, छानी मार के ही हम, हाँ, चला जाया नहीं तो भाई, हाँ, बहार के जूता हुई, हाँ, मोहन पे मारा तोहरे हम। अरे नहीं, नहीं बाबू साहेब, हम तो पहली बार चुनाव लड़त ही, अगली बार प्रधानी के लड़े रहे, अब की विधायकी के लड़त ही। और रहन मुन्नू रहन, लड़े रहन विधायकी चुनाव, विधायक नहीं रहन। तहका कुछ गलतफहमी भया है। हम बनवारी नया प्रत्याशी ही। हमका वोट देके जितावे, हम आपका फिर से पक्के घरे में लेत आउब। अरे चला, तोहरे जैसे 15 प्रत्याशी आई है अभी। चला जा नहीं तो कुकुर छोड़ देब बहन, काट देंगे तोहका। अरे चल, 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 सुखवा, जल्दी चल, नहीं तो छोड़ दे भाई कुकुर, सारे गांड नोचिन रही है, निकल जाए सब रथ यात्रा, जल्दी चल। ठीक है बाबू साहेब, मन होए दे दिहे वोट, नहीं चलत ही, चल सुखवा। अरे सुखवा, तहार मौत होए सारे, हैं? तू सारे नारा लगावे भूल गया, कहे रहे ना तुहका, जेकरे दुआरे पहुँचा, बनवारी भैया की जय हो, जिंदाबाद के नारा लगाया, तो सारे खाए के रसगुल्ला भुला गया। अरे भैया यार, भुला गए यार, भुला गए। पुत्तीलाल, नारा लगाओ, बनवारी भैया जिंदाबाद, बनवारी भैया जिंदाबाद। अरे केहू वहाँ हो, सुनत हा? हाँ, तई बहरे चलावा हो, केहू हा तो। का भा भैया, काहे बिना बुलाया? चंदा मांगत है का? जा, जा, अउ कौनो दुआर देखा, हाँ, मांग लेबे चंदा, हाँ, बैठ के सब जने पी लेबे दारू। हाँ, चंदा मांगत है, हम ना देब, जा, वहाँ उनके किए जा ल्या। अरे रुको, रुको, अरे बहन जी, पहले सुनो तो। हमारा नाम है बनवारी पांड़े उर्फ बनवारी काका। मैं लड़ रहा हूँ विधायकी का चुनाव। वोट मांगने के लिए आया था। हाँ, वोट मिलना चाहिए आपका हमें। अरे भैया, तोहरे जैसे बहुत जने आवत हैं वोट मांगे, जीते के बाद दोबारा देखाए ना पड़तेन। कौने आधार पे हम तोहका वोट दी कि तू जीते के बाद आउब्या, हमरे गांव में काम करब्या? हाँ। अरे बहन जी, बनवारी भैया उसमें नहीं है। जीतने के बाद सबको पहले पूरे गांव में लड्डू बंटवाएंगे। लड्डू मिलेगा, लड्डू के बाद फिर उसके बाद जो काम रहेगा, काम करवाया जाएगा आपके गांव में। अरे वो सब तो ठीक है भैया, लेकिन चलो ठीक है, देखा जाएगा। चुनाव चिन्ह क्या है? किस पे वोट देंगे हम? अभी चुनाव चिन्ह मिला नहीं है, मिल जाएगा तो पर्चा बंटवा दिया जाएगा, बता दिया जाएगा कि इसी पे बटन दबाना। अरे सुखवा, लगाओ सारे नारा, बहुत अच्छा समय है, लगाओ जल्दी जल्दी नारा। अच्छा हाँ हाँ, बनवारी भैया जिंदाबाद, बनवारी भैया जिंदाबाद, बनवारी भैया जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद। कहो यादव, ई गांव के बहरे बना है, ई अपने इलाका में आवत है कि नाहीं? चला, ई अपने इलाका में नाहीं आवत है, चला हियां से। नाहीं तो फर्जी गोड़ हाथ जोड़े पड़े, देखा, आवत है कि नाहीं? अरे भैया, का बात करता है यार, ई गांव के एकदम बीचों बीच राम धनी के घर आ, धनी राम के घर आई। या तो आपन वोट एकदम फिक्स है यार। बुलावा केहू अहा, ए धनी राम, केहू अहा हो, तई निकला हो बहरवा। का हो यादव, बुलाया का यार? और ई सब का बनवारी भैया जिंदाबाद, ई के का नारा निकाले हा हो? और के का रैली आटई? समझ में ना आवत है यार। अरे धनी राम, नमस्कार, नमस्कार। ई हमरे बनवारी भैया काटे, लड़त है विधायकी, वोट मांगे निकला ही, रैली है आज, रथ यात्रा है, रथ यात्रा। खाली है तो आवा चली जाए। बतावा, या बाटेन बनवारी भैया, मिल ल्या। अरे बनवारी भैया, प्रणाम, प्रणाम। आवे, काहे खड़ा है? आवे अंदरवा चले, बैठे, चाय पानी के लिए तो चले। थक गए हैं, काफी देर से निकला है, लागत है पसीना हो गया है। आवे बैठे। हाँ भैया, सही कहा, काफी देर से निकला ही। चला वो चाय नाश्ता बनाओ, खाए पी जाए, फिर चला जाए। अरे नहीं, नहीं धनी राम भैया, बस ये वोट के ताई ध्यान दीन रही है, चाय नाश्ता तो होते रहे, एक आध दिन हमरे घरे आवे तो चाय नाश्ता होए। तो भैया ये ताई के दया दृष्टि बनाए रही है, ताई चुनाव में ध्यान दिए है बनवारी पांड़े का। आप सबके समक्ष आए हैं बनवारी पांड़े भैया, वोट के इच्छा करता है। अरे भैया, बनवारी भैया, चिंता जिन करो यार, हम तुम्हारे साथ खुले आम है, जहाँ कहो वहाँ चले। थोड़ा आज बिजी है, नहीं तो अभी तुरंत आपके साथ आपकी जन यात्रा, रथ यात्रा में तुरंत निकलते ही की हम। चिंता मत करो, हमारे पूरे परिवार का वोट आपके साथ है। भैया, चलत ही तनिक देर हमहू से नाश्ता पानी करब। अगर भैया ये वीडियो में थोड़ा बहुत मजा आए हो तो ये वीडियो को लाइक कर दिया। अगर चैनल पे नया हो तो चैनल को सब्सक्राइब कर लिया। और मिला जाए करे अगले वीडियो में, तब तक के लिए जय हिंद, जय भारत। सुखवा के मुँह ना देखा, सारे के जैसे नेनुआ लटक गा। एका सारे के हमेशा चाय नाश्ता पड़ी रहत है। अगर भैया चैनल पे नया है तो जरूर सब्सक्राइब कर लिया, काफी मेहनत लगी है आज एका बनवे में।